काजर कई काजर ननदिया, काजर पारी, ननदिया काजर पारी, ननदिया काजर पारी हो बहिनी। हो भौजी कजर मा उठल सगुनवा, ललनवा तोहरे होइहै, ललनवा तोहरे होइहै हो। देखत हियै रे दखिनैया बहिनी, गइया इनका बच्चा बियान बा, तवन बड़की जिज्जी बैठ के सोहर गावत हैं, एतनी मंगनी भए हैं। हाँ जिज्जी, हमहू देखत हई बहिनी, गजब, लेकिन का बड़की जिज्जी पगलाए ओगलाए त नाई गई बहिनी? तुही मोरी ननद से ननदी, तुही ठकुराइन हो, ननदी जब हमरे होइहै हो, लेवा तौ पटना लूटइबई, लेवा तौ पटना लूटइबई, तौ पटना लूटइबई हो। ये जान ल मोरी बहिनी कि आज 4 साल का मेहनत हमार सुफल होई गे, सुफल। बहिनी हो, 2 साल से हम ई बछिवा लइके आए रहन जानू, और कहिए से बहिनी आशा लगाए बैठी रहन का जियावत खियावत इतनी बड़ी केहन, कैसे कैसे इतनी बड़ी भई। कहिया हमरे घरे दुई ठी बहिनी बाल गोपाल हुए, कहिया दूध दही का अछना बिछना हुए। इतना दिन से बहिनी इंतजार करत करत आज उ दिन भगवान देखाई दिहे। अब हमरे घरे बहिनी दूध दही कई फरादी होई जाए बहिनी, केउ खाए पिए वाला न रहे, इतना अछना बिछन होई जात है। ए बहिनी, जबले हमरे घरे दूध दही नाय रहा है, तबले ये टोला क मेहरारू इतना भाव खाए। अरे दूसरे काव कही, हमार देवरनिया इतना भाव खाए, ललका दखिनहा सासु हमरे इतना भाव खाए कि काव बताए। एक बून बहिनी दुधवा दहीवा मठवा, एक बून बहिनी कबो आँखी नाय देखाइन भतरा काटिन जानू, कब्बहु नाय बहिनी, कब्बहु नाय। और हमरे घरे होई जात है तो हम घरे घरे बाँटी थे, घरे घरे। आ का करी बहिनी, जब हमरे के खवैया इतना नाय ना, जो खाए पाए खाए पाए ना, अपन बाँट देई कि भाई सब खाई पी लिए, सबके मुँह तर चला जाए, तरी जाए। अरे बहिनी, तोहरे सबसे काव बताई, जो कबो गइया उइया भैंसिया वैसिया सब गारत रहा है, गलती से हम बहिनी पहुँच जाई, राम जाने कहा थई बहिनी, यस मेर लुकवाई ले, ओढ़ाई ढकाई ले अपने धोती धाता से, कि जैसे लागे कि हीरा मोती हुए, अब्बे डकैती पड़ जाए देखते ले मा जानू। अब आज देखा भगवान हमहू को उ दिन देखाई देहे, लेकिन हम ऐसा नाई करी, हम लुकवाई ढकाई ना ए बहिनी, हमार का हुए, कुल पंचन का हुए, कुल भगवान के देनी हुए, अपने से कुछ नाई होते, जौन भगवान देंगे तौन मनई लेत है। का गाय भैंसी के बच्चा भय, और का बहिनी कुकरी बिलारी के, का मनई के बच्चा, तो सबके बच्चा एक समान होत है बहिनी। उतने दर्द पीड़ा मनई के होत है, उतना दर्द पीड़ा गोरू बछरू के होत है जानू। चाहे गोरू बछरू के हुए और चाहे आपन हुए, सब हमरे लखे एक समान बा। गलत कहत होई रानी मोरी तो बतावत जाओ कि हाँ मोटको तू गलत बोली है। तो आज हम बहिनी बहुते खुश हई, बहुते खुश। और काहे ना खुश होई बहिनी, तोरे सबसे काव बताई। जब बस सुनबू तो कहबू कि यस ना यस। जानू, हमरे घरे जो होई जाते तो पूरे हम गांव, टोला, मोहल्ला में चूकित नाय बहिनी एक्को घर कि जौने दूध से लइके इनरी, माठा जवन कुछ होत है, तुरंते बहिनी सबका देइत है। जानू, और दखिनैया भतार काटी, काव बताई, ये बहिनी, यत्तत यत्तत बड़े भदेला मा बटुला मा बहिनी दही जमावे, माठा मारे, लेकिन ई ना कहे कहियो कि लावा एक बून मठवे दे दे, जानू। अरे बहिनी, आँखी में डारे ताई न दिए, आँखी में डारे ताई भतरा काटो। वह सब सोचे रही काई न घरे कहियो दूध माठा होए, लेकिन देखा भगवान के देनी, भगवान के घरे दिए बा, अंधियर ना नहीं बहिनी। सबर के फल बहुत मीठा होत है, बहुत मीठा। कि तो बहिनी वो ललका खिया देत रही है और कि तो फुलगेना खिया देत रही। जानू, हमरे घरे कहियो बहिनी पौआ बनाए दी है। मुला बहिनी, अब हमरे घरे दूध होई जाए, हम कछरी कछरी दूध, दू कछरी दूध जमाउब और माठा मारब, दही जमाउब, माखन निकारब। हमहू आँखी न देखाउब उनके भतरा काटिन का। जो कहियो आई गई अब कबू न मांगे ना, तो फिर जान लेइहैं उनका गोड़हरिये, तूरे गोड़हरिये। देखत हियो जिज्जी, बड़की जिज्जी के सपने सबका अपधुआ लगावत हियई बहिनी। अरे बड़की अम्मा, का बड़ी गुस्सा में देखात हियो? सुने ना कि गइया बच्चा उच्चा दिया बा, तई नहीं उनरी पियउबू कि नाय? आ काहे ना पियाऊ मार बेटवा, पियाऊ तो हइये, दूध देब, दही देब, माठा देब, और जौन बाटे मक्खन मलाई देबे, कुल देब तुमका, ये हमार भैया। हाँ बहिनी, देखत तो हो बड़की जिज्जी के, काव कहबे करी, वो तो जान अपने सोच सुनी लेती है ना, इनके मन में इतना कुल बिख भरा बा बहिनी, हम मालूमे न होत अपने सब। कहो बड़की अम्मा, ई गइया तो हियाँ बैठी बाई तो गोरहर गोरहर बा, और वो दोनों कैसे लाल लाल होई गए हैं? गजब कलुआ बोलत बा, गजब। अरे चुप रहा बहिनी, ना अब बड़की जिज्जी काने भनक पड़ जाए, जाला एक्को गति बाकी न लगई है, एक्को गति। हो गइया भी गोरी, बछिया भी गोरी, गइया भी गोरी, बैल भी गोरा, काहे काली पड़ियवा हो गइला हो, काहे काली बछियवा हो गइला। हमरी बड़की अम्मा के बच्चा भइले बा, हमरी बड़की अम्मा के बच्चा भइले बा। भौजी। यही मोटकौना अपना बहुत उज्जर यहाँ है ना, तबे इनके इतना अभिमान बा। बतावा हमका, हमरे बेटवा करियुआ कहती हैं। आ काहे तू चिढ़त हियउ बहिनी? आय, आखिर तोहरे बेटवा तो पहिले गाय।